कहाँ भैया, कहाँ बतलात है? कहो ना यार, तू कहाँ आइ गए हो? हम पड़ाका लिया बाय। पड़ाका? हाँ। दिवाली आइ गई का? हाँ। कहाँ भाई दिवाली बहुत दिन बाद। पड़ाका का करबो? इतना बित्ती के पड़ाका दगइहे? दगउबै। अब खींचब तोहरे पड़ाका दगउबो। हमका दियाओ। ना दियब, जाओ। दियाओ। हमारे लगे पैसा वैसा ना, हाथ गोड़ काट के बेच के दी का? हाँ। हमारे लगे पैसा वैसा ना, जाओ, ना दियब। पड़ाका दगइ, बित्ती भर के पड़ाका दगइहे यहाँ। यहाँ बैठ के बतलाता हो, बाबू बलावत है। के बतलाता है? के बतलाता है? तू। बतलात रहन कि मोबाइल चलावत रहन है? चलो, बाबू बलावत है। हम ना जाब, जाओ, कह दियो खेते में बाटे हुआ है। बोलो। मैं तो पड़कवा लेबो कि नहीं? अरे यार, बित्ता भर के पड़ाका दगोबो तू तो एकदम पगल है का? इतना बब्बे दग वग जाए, हाथे में लाग जाए कि नहीं? कौन पड़ाका दगोबो? बाबू कहीं ना कहीं जाओ, भैया के जो ले दे हैं। लाई दई है। हमरे लगे पैसा रखा बा का? ये कीपैड चलाई थी सड़ी सड़ी फोन। ना तो लियो। हमें ले पैसा वैसा ना है तो इतना जाओ पड़ाका वड़ाका। लियो। अब्बा जिद करबो तो खैंचब तोरे अब्बा एक ठौरे। ना तो लियो। ना लेबे, जाओ, जाओ। ना तो लियो। जाओ, कह दियो ना लेंगे पड़ाका वड़ाका बहुत। ना तो लियो। अब्बा तुका मारब बस। ना तो लियो। पागल है का रे? पड़ाका लोटा ससुरौ नहीं के। ना तो लियो। लोटा जात है? हमका पड़कवा देबो कि नहीं? बित्ता भर के लोटा जिद करा था अपन। हम बाबू से बताए दिए, ना देबो तो। का बताए देबो तू बाबू से, आय? हाँ, जौन बतियात रहे हो लड़की से। बस खैचा बब्बा तोरे लड़की से बतलात रहे ना? हाँ, तू देखे हो? देखे ना। देखे हो तो बतलात है, लड़की से बतलाई थे? हाँ। अब धरब तोरे, अब बताऊ तो। हमको छुरछुरिया चाहिए। छुरछुरिया? अरे यार, इके दिमाग खराब हो गया बा। छुरछुरिया, छुरछुरिया का करबो तू? और पड़ाका चाहिए। पड़ाका? पड़ाका तो तू मंगता ही बाटे यार, छुरछुरिया। अरे यार, देखी तो तोहरी ताईं यार, देखी रास्तों में पाए रहन यार, वो चुटपुटिया पड़ाका रहा, यही या पाँच ठौरे बा यार, एक दगाओ। हमका इके ना लिया बा, हमका दिया। अरे भगवान, ई कौन के दहाड़ा पाला, का बताई? हमका दिया। अच्छा उठ, उठ, उठ। चल बीन, पहले बीन इका, बीन इका। इतना मेहनत से हम पाए रहे ना, अब तू का करता है? ई सब एकवा कहाँ गवा? एका ढक्कनवा का होइगा? यार आओ। अरे यार, एक ठे गेदहारक जेबी से गिर गवा रहा, हम उठाए गए, उठाए लियन यार, तोहरी ताईं। यार आओ यार, एक ठौरे का होइगा? या बात है। ढक्कनवा का होइगा? हम ना जानता है। अच्छा, चलो रखो, राय दियो। यार, यही सब पड़कवा दगौते काहे ना तू, आय? छोट भर के हो, बित्ता भर के। इनका ना दगाए पाऊबा। अरे, ई सब गेदहारे लोग तो दगावत ही, अब तोहार उमरिये कितनी बाटे? हाँ, तब का दगौबो तू? पड़ाका? कौन पड़ाका? इहो तो पड़ाका आटे। इनका सीको पड़ाका चाहिए। सीको? या बित्ती भर के इनका देख लियो, बित्ती भर के ये पड़ाका दगई, सीको वहू। सीको दगई है। हमका दियाओ। थरिया में हमका जलेबी नाचत उका चाही। थरिया में जलेबी? थरिया में कौन जलेबी नाचत है? और उनका अनार चाही। अरे दादा रे दादा यार, हमरे भयवा का ई छोटुआ का बताई, इतना हम परेशान कई दे बाटे यार, का बताई। तू ई बताओ, तू बित्ता भरे के हयो, तू अनार, गोला, और का थरिया में नाचे वाला। तू का सबका यही चुटपुटिया ले लियो। देखो, इका ऐसे दगा, ईटा ना ने तुका बताई, ऐसे रख के मारा टन दे, फट दे दगा था। उनका इतना ना नीक लगता है। तो तू इतना बित्ता भर के जल वल जाबो तो तोहार दिमाग खराब है का? उनका दगावक बा। हम ना लियब, जाओ। बाबू बोलिन है का, इका सब लिए का? हाँ। चूतिया हुए का, हुए इतना बोल दे है तू का? खैंचा बब्बा फिर से तोरे। हमका दिया। यार मान जाओ बतिया, यही दगाई लियो यार। हमका दिया लोग नहीं। नहीं, हम ना देबे, जाओ। हमका चाहिए, हाँ, अरे यार, ई कौन गेदहरा आटा यार, हमार भाई चुअटा है का भाई? बे लुटबो, बे कपड़ा गंदा हो जाए कि ना सकरो? अरे यार, तू बात मान लियो, दगाओ वगाओ ना, गोला वोला, तहार मुँह झौंस जाए यार, समझते हो काहे ना? खरीद के दे दियो, हम लुटबे ना। अरे यार, तू का के समझावा यार, तू समझा करो यार, पड़ाका वड़ाका तोड़ी ताए ना ही ना यार, तू समझते हो काहे ना? मुँह तोहार झौंस जाए, हाथ वाथ जल जाए, के जिम्मेदार हुए? मुँह जौन पेड़ के बैठ के बतलात, हम बताए दिया बा। बैठ, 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 पहले बैठिए तो। के बतलात है? तू। ए, तोहार दिमाग खराब है का? हम बतलाई था? वो दोस्त रहे यार, हमार दोस्त लोग से बतलाई थे ना, बैठो यहीं। अरे बाप रे, दोस्त हुआ यार। दोस्त ना हुआ। देखो यार, हमरे खांसी आवत है, हमरे खांसी के पैसा ना, तो पड़ाका के पैसा कहाँ दी यार तुमका? उनका दिया चाहे जहाँ से। समझते हो काहे ना यार, मतलब पैसा ना, देखो यार, कुछ बाय? उनका दिया। तो का अपन किडनी बेच के तोरी ता पड़ाका लाई दी? हमें लगे ना है तो हम कहाँ से? अरे यार, तू समझा करो यार, समझो। उनका देबो कि नहीं? अरे यार, कहाँ दी यार, पैसा ना है ना तो तू तो अच्छी मचा है एकदम से। देबे बाबू, बताए देबे। ए, ए, कहाँ जाता है? देबे अरे, बाबू, अरे, बताए देबे। सुन, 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 बैठ, बैठ, पहले बैठ, बैठ, बैठ। उठ, उठ पहले। यार, तू यार बाबू के यार काहे बताई देबो यार? कहाँ हम कहूँ बतलाई तुलाई ना यार। दोस्त रहे। तू कैसे जानत हो? तुमका पड़ाका दियो। अरे यार, हमार दुलरुआ भाई, समझा करो यार। सुन, इधर आ, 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 तुका गोदी ले ली यार। सुन, तू बतायो ना केहू से, आए? पैसा दे दी तुका। रुक, रुक, पैसा। अच्छा लियो यार, पैसा दे दे, तू ले लियो, आए? लियो। ना लिया। ए, पैसा ना फेंका जाता है। कै रुपया चाही तुका? हमका 100 रुपया चाही। अब 10 रुपया में पड़ाका ना मिले तो इतना? हाँ, हाँ। तब कै रुपया चाही? हमका दियो 50 रुपया। अगर ना दी तो? ना देबो तो हम बाबू बता अरे यार, नहीं यार, बताओ ना यार। ये, कै रुपया चाही तुका? अच्छा लियो, 20 रुपया ले लियो। हम ना का लेब। हे, पैसा ना फेंका जात। अरे यार, पैसा ना है ना यार, समझा करो यार, रिचार्ज करावे के बाद। लियो, इतना बा, आए, ले लियो, चलो घरे दीत है, आए। ठीक है। चलो, चलो। केहू बतायो ना यार, आए। हाँ, ठीक है। नमस्कार भैया, हम सिंगर एंड अवधी कॉमेडियन, आप सभी को प्यार भरा नमस्कार हमारा। और हमारा चैनल भैया अवधी कॉमेडी 2, आप लोग लाइक सब्सक्राइब जरूर करें। आप लोग का प्यार दुलार बहुत मिल रहा है हम लोग को, सपोर्ट कीजिए थोड़ा। और ये हमारे छोटू, हमारा भाई है, बहुत ही अच्छा वीडियो पहली बार इसने बनाया है दीपावली के लिए वीडियो। और आप लोग वीडियो देखिए, मजे कीजिए, एंजॉय कीजिए, उसे ज़्यादा मतलब अपने दिमाग में ना लीजिए जो हम लोगों ने वीडियो बनाया है। और कोई भी बच्चा अपने माँ बाप से ये पड़ाके के लिए जिद ना करें और पड़ाका, बम, गोला ये सब ना दगाएं, बच्चों को अपने ना दीजिए। यही हमारा कहने का वीडियो में मकसद है। और लाइक, सब्सक्राइब और कमेंट जरूर करें। जय हिंद।